भैया, का? सुने, तोरे बड़के बेटौना बियाह भा है। तब यार, हमरे बड़के बेटौना बियाह भा, जानत है? ओकर ससुर ओका ना डायमंड का कंपनी बनवाइ दिएस मद्रास में। डायमंड का? डायमंड हीरा कंपनी। का होता है? हीरा यार, हीरा जोन करोड़ों अरबों में बात होता है। अच्छा। और तू एक चीज जानत है कि नाहीं? का? अरे अबे हम परसों तोहरे बगनिया 50 लाख का फ्लैट लिखाई, कुल या जोन देखा था तहार निगाह जात ना, परसों अबे रजिस्ट्री कराए के आए। फ्लैट ना, मड़ई है। ना भैया, फ्लैट या। देखत नाहीं है भैया, इतना आलीशान बंगला बनवाए हैं, दूध नियन चमकता ऊपर से नीचे तक। अच्छा, ये बता रहे, बंगला मान ले तू बनवाए है, लेकिन हमें भुईं काहे बैठाए है? असल में भैया, अब हमहू चरी ओरी काट के आए हैं या गोड़े सोड़े माटी साटी लगी बा, देख ले। अब तो हम काट के आवत है भैया, बचत करबा तबे लिखौबा बनवौबा कि नाहीं? मान ले सोफा तहार साफ ना हो जाए। अरे ना। भैया साहब, पैसा लिहे बाद 2 साल के दिन होइगे, देत नाही ने, रह गया तो चली आज। यहीं खड़ी कर ड्राइवर। हाँ भैया, हाँ मालिक, खड़ी कर देत है। चली साहब, 2 साल के दिन होइगे, पैसा न देता, न ब्याजे दिए समाज। और? सेठ राम राम। भैया राम राम। और भैया, ई के हैं? भैया, ई सब बगलिया के हैं। ए, हमसे भैया ब्याजी पैसा लिए रहे। कहो, कहत है 5 लाख का फ्लैट है, 50 लाख का फ्लैट, और तहार अरे, कहाँ तोर बाप बियाह करवाए बाटे, इनसे कर्जा लिए है तू? अरे यार, देखा ना, आलीशान बंगला दूध नियन चमकता। ताली मारा। दूसरे घर आवे भैया जाने, अपन बताओ तो काई। अच्छा भैया, हम जात के, चला जात के कार समझत ही। हमार कब देबे? ए, बेटौना बियवा किए है, दहेजवा मिले। का देखत है ने? ला, ला, मालिक, ला, ला, बोरा बिछा दे, बैठा मालिक। ला, उठा मालिक, बिछा दे, ला, बैठ। का देखत है ने? ला, बैठ। जूते निकाले है। दे दे, दे। 2 साल दिन होइगे, न ब्याज दिए, न हमार मुरली आई दिए। दे दे, दे दे। अब यहाँ भौकाल फैके से, ई तहार बंगला हवे, ई तहार प्लाट हवे। है। अरे सेठ, दे दे जा। सेठ, दे दे। दे दे सेठ, हम जाते हैं सेठ। अब बंगला